काव करी हम, इतनी देर से भूख लागी है, नाहीं यहाँ ये मोटका लावे कुछ खाए पिए का दे। जब देखा सिंगार पटार किहे बैठे कहूँ न कहूँ जाती नहीं रहत ही है। हम परेशान होइ गए इनसे। अबे कुछ बनाए ना है का मोटकी? आज इतना सबेरन भुखाई गयो बूढ़ा, हैं? रोज तो 11 बजे, 12 बजे खात रहू, आज 8 बजे भुखाई गयो। हम तो अबहीं बनउबो ना शुरू किहे। सोचत रहन जाई उनके दुल्हनिया आवत है, देखि आई, परछवाए आई, तब आई, तब बनाई। हो सकत है कुछ खा पानी वही बनवाए हुए, तब वही खवाए दें या पठाई दें घरे। तू उनका खवाए रहू, जौन वे तुमका खवाए देइहैं। हमरे घरे इतनी दुलहिन आई, हम केहू का दुलहिन के आए खवउबे न भैन, तो तुहें खवाए देइहैं, विश्वास है? और रही बात भूख लागे का, तो कभो भी लाग सकत है। संझा का ना खाए पाई रहन, तनी कम खाए पी के पहुड़ी रहन, अब सबेरे लाग गए तो लाग गए। तुका इतनी टाइम तक बनावे के ना चाहिए, 8 बजे जात है। अच्छा अम्मा, ज्यादा तीन पाँच न करा, जा तू नहा धोवा, हम कुछ बनाई देई थी, भात वात चुराई देई थी, चटनी वटनी से खाई लो। वैसे हमें पता है, पुरबहिया जना है खाना भेजवाए ना भेजवाए तो सब्जी न दे चाहे बची हुए, लेकिन कुछ न कुछ दिए। ये लिए भात चुराई देई थी, तब जाबे। अब ललकी दखिनाही ना आए हैं बोलावे, हम ही काहे चली जाई। हाँ, हाँ, ठीक है, बनाई दे, कुछ खाए लेई हम, हम केहू भरोसे ना रह सके। अब कही ना बाबू भैया लोग, बहनी लोग, तो कहबू कि कहत ही, आजकल पतोह है जितना घूमे टहरे मा, नेवता हकारी मा विश्वास राखत ही ना, उतना घर मा काम करे मा नाहीं रखती। सबेरे सज के भला तैयार होइ गऊ, खा पानी नाहीं बनावे चाही तुका। जब ओकर हियाँ से तोहार खाबो दान नाहीं है, तब वो आशा रखे है कि तुका खाब देऊ। और दुलहिनी आए तो दुलहिनी के भीड़ में बाझे, तोका खवावे में बाझे, पटीदारी के। फालतू वाली बात यह है। सबेरे से उठ के मोटका बोला तो खराब लागत है, बोल दे तो चिढ़ जइहैं। बाबू भैया लोग, आप सबसे का बताई बहनी लोग, हमार बुढ़िया ना कहूँ जाए ना देवा चाहत हमका। जैसे देखे तनी हम साड़ी वाड़ी ढंग के पहिर लेहन, सज धज लेहन या गाँव कहूँ परोगराम परा है, चली जाई, तैसे कहूँ भुखाई जाए, कहूँ कुछ कौनो न कौनो बहाना कइके लड़ जाए। जौने घरे हम रही, अब बुढ़िया अपना जाए मजे से मजा करे। हमहू कम नाई है, जाबे जरूर, चाहे ये रिसियाए, चाहे ये कोहाए, जरूर जाबे। है नहीं तो रोज रोज कोई खिया प्रोग्राम परत है, 2 महीना, 4 महीना, साल भर में हुआ था। अब ऐसे, अब हमार पुरबाही के दोस्ती होइ गया, हमरे झिनकू बप्पा का कौनो मतलब ओसे रह नाई गया। अब हम ओसे खुश यही, जाब तो जाब, ये चाहे खाए बूढ़ा चाहे ना खाए, लाओ चौरा चढ़ाई दी, जब तक दखिनहा ललका आवत ही। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। आहे रे दादा, जानो इन्हने आयु गई, हम बे बैठिन रह गए, न बतवे बनवे गए, न दलिए बनवे गए। आई गई इन्हन दोनों जात यहाँ, जानो दुल्हनिया आई गए का, गोलवा दगा तो, हाँ, आई गए हुए। अरे बड़की जिज्जी चला, दुल्हनिया आई गए, कब चलबू? परछ लीन जाए तब। हमरे तोरे भरोसे बैठी यहाँ पुरबहा कि केहू गावे वाला आ जाए। ए जिज्जी चला बे, तू तैयार होए में बजबू बहिनी, जानो उ दुलहिन बैठाए ले घरे त परछनिया वाली गौनैया बेकार हो जाए। तैयार तू यार तो वही बहिनी दोनों जनी, लेकिन का बताई, हमार बूढ़ा भुखान ही, खाब मांगत ही, बनाए कुछ ना रहे, सोचे रहे अइबे तब बनइबे, लेकिन वह माने का तैयार नाय बाटी। कहत ही हम भुखान ही, बनाई दे तब जा। अब का करी? ए बड़की जिज्जी, दुलहिन उतारे कौनो 2-4 घंटा काम आए कि तू खाब बनाई के तब जाबू? चला 10 मिनट में दुलहिनिया परछवा के चला जाए, कौन मुँह देखाई आज होए? मुँह देखाई तो काल्हि न होए का है ना। हाँ बड़की जिज्जी, यह करा, चला दुलहिनिया आई जाए, उतर जाए, चली आवा जाए गाय गोई के, काल चला जाए मुँह देखौआ ले ले, तब मुँह देखाई कइ के आवा जाए। ए बहिनी, चली तो जाई, लेकिन बूढ़ा हमार कहूँ वहीं न गरियावे लागे, फिर पूरे गाँव में बेइज्जती होइ जाए। हाँ, नहीं तो बूढ़ा का कौनो भरोसा ना है न, कब गारी गरौज कइ बैठा। अरे तनी नाई पागल होइ गए हैं, और खाए ताए हुआ कहिए, कुछ न कहिए, चला तू बस। हाँ मोर जिज्जी, चले को तो चल ले, नाई हमरे सब जात यही। चला बहिनी, चलत ही, अब जवन होए तवन देखा जाए। हाँ, नहीं तो चलत तो वही, देखा जाए जवन होए। अरे ए बड़की जीजी, देखत यह पुरबाही दुलहिनिया तो गाँव के ऊपर आहे, टॉप आहे, टॉप। हाँ बहिनी, वही देख के हमहू ऐसे आश्चर्यचकित होइ गई, अँखिया फाटी फाटी रह गई। ई अपना कैसी रही और कैसी दुलहिन लाए। अरे दुलहिनियो के बात छोड़ा, के लड़िकवा केतना खराब है, जौन इतनी सुंदर दुलहिन कहाँ से पाई गए? आ जीजी, दहेजवा केतना मिला है ये का पुरबाही का। पतरा काटी किस्मत में केतना तेजी है। दुलहिन तो दुलहिन, और दहेज केतना, निचवा से ऊपरा तक सोना ही सोना गहना लदा है। चांदी के नाम ना आए बा। ले फ्रिज, ले कूलर, ले टीवी, एसी, सब आवा बा। कहाँ छपरब कराइन नाई रही। काऊ देख के का इतना दई दिहिस के? हमरे तो समझन में ना आवत है मोर जीजी। बहिनी, एक है तो किस्मत जागि गए और कुछ ना। हमहू यह सोचत ही, लेकिन एक बात सोचत यह, एक लड़िका का नौकरी अच्छी है। आजकल दहेज खेते और घरे प नाई, लड़िका पा मिलत है। लड़िकवा का तो काबिल बनाए बा। देखत हू न, इंजीनियर है लड़कवा, यही खातिर आए मिला हुए। हाँ, नहीं तो के छान्ही छपरा पा दहेज दियत है। गाड़ी मिली है बहिनी, सुनत है फोर व्हीलर। अरे मोर जिज्जी, अब तो सब काम छोड़ के अपने लड़िकन का पढ़ावे के है। ना पढ़ावा जाए तो अपने सबका केहू कुछ ना दिया। कौनो ऐसे ज्यादा खेत बारी थोड़ा हमरे सबके, तनी घर ही बना है तो घर पे कोई ना दे दिए। हाँ, नहीं तो कुछ तो सीखा ऐसे। बेशक ई हरामी नहीं रही, लेकिन कमवा नीक कई गए। सही कहत है रे, अब कुल बात छोड़ के अपने अपने लड़िकन पर फोकस करा, नाहीं लड़िके बर्बाद हो जइहें, 1 रुपया दहेज न मिले। और लड़िका पढ़े लिखे रहे, नौकरी वाला रहे, तो 70 जने अइहें, गर्ज कहे देइहें। ए जीजी, हमरे त इतनी जलन होत ही कि हम गाय न पउबे लागत है। आए बड़की जीजी, हरे काहे इतनी दूर खड़ी है? हम कउनो टोना टोटका नाई मानित। आगे आवा और गावा, दुलहिनिया परछी, कब तक धमवा में खड़ी रहे? ए हट तू बहिनी, दूनो जनी फसर फसर लगाए है, बस सुने त का कहे। दुलहिनिया के सामनवे झगड़ा होए लागे। चला गावा जाए, गावा कहते हैं। हाँ हाँ बहिनी, गावत है। कढ़ाओ ललकी, तै कढ़ाओ, हमहू दखिनहा पुरवाई लेवे। मने बहिनी, हमार बड़की जिज्जी पगलिन मागल ही का? कहे जात ही जलन के मारा हम गाय न पउबे। अतनी जलन ही होइ गए के दान दहेज दुलहिन के सुंदरता देख के कि हम गाय ना पाउब। लेकिन बताई देहन, तब्बो बड़की जिज्जी सोचत ही ललकिन गावे, ललकिन गावे। ए बड़की जिज्जी, तुहिन गाय ल्या, हमसे तनी गटैया में परेशानी है तो हम कढ़ाई ना पइबे, पुरवाई लेबे। अच्छा तो पुरवावत जा, गाइत है हम। हाँ बड़की जीजी, जब तू शुरुआत करत हू ना तो अच्छा लागत है। ए बेटा, ऐसे खड़ी रहा 2 मिनट और अब गवनैया गाय ने सगुन होत है, बिना सगुन के घर में ना ले चला चाही तुका। हाँ हाँ बेटा, थोड़े देर सबर करा, शुरू करत ही। परछी लेउ हो दुलहिन धीरे धीरे, परछी लेउ हो दुलहिन धीरे धीरे। परछी लेउ हो दुलहिन धीरे धीरे, परछी लेउ हो दुलहिन धीरे धीरे। परछन चली है सासु सोहागिनी, परछन चली है सासु सोहागिनी, देखावै लागी हो कलसा धीरे धीरे, परछै लागी हो कलसा धीरे धीरे। आए मोर बहिनी, हमरे पतोहन का देखत यह, खाब बनवती रही, आए किया दुलहिन परछवावे लागी। मने पुरबाही ज्यादा सगी होइगे, हम होइगेन पितियाउत। अब का कही, हियाँ नाई गरियावे लायक है, ना दुलहिनिया सोचे कितनी खराब बुढ़िया है। अब चलें घरे, तिनका बताइत है। चली कौनो मेर हँसी के चेहरा बनाइ के इनके दुलहिन परछवाई। केहू ना आया गाँव के, लेकिन हमार पतोह अतनी मनबढ़ी, तीनों आइ गई। कहाँ पुरबहा के सब देखब ना चाहत रही। चला कौनो बात नाई ना, परछ ले दे तब बताई इनके एक एक जनी के घरे चला। परछन चली है सासु सोहागिन, देखावे लागी हो कलेसा, धीरे धीरे परछी ले हो दुलहिन, धीरे धीरे। परछन चली है सासु सोहागिन, देखावे लागी हो दिया ना, धीरे धीरे परछी ले हो दुलहिन, धीरे धीरे। परछन चली है सासु सोहागिन, देखावे लागी हो दिया ना, धीरे धीरे परछी ले हो दुलहिन, धीरे धीरे। ले पुरबहा जिज्जी, होइगा सगुन, लइके जा, दुलहिनिया घामे में खड़ी है। भतार काटो नहीं के, एक गौनई आधी गाय के कहत ही सगुन होइगा, हमरे सबके पाँच ठो सात ठो गावा जात रहा। मोटका आया हुआँ, खाब न बनाई न पानी, हियाँ आया बहाना कइके दुलहिन परछवावे, आधी गौनई गाय के आधे में कहत ही सगुन होइगा। अबे बताई तिनके, ए मोटकी, गाव और नाहीं तो बताउब तुहें अब्बे। ए बड़की जिज्जी, जानव तोहार बूढ़ा आइ गई का? हाँ बहिनी, अवजिया लागत ही बूढ़ा कस। अया मोरी माई, आज तो यही बेइज्जती करिहें दुलहिनिया के समन में, इज्जत मटियामेट होइ जाए। जानव कहत ही और गावा। हाँ, कहत ही और गावा, जल्दी गावा, एक गौनई ना, दुई तो कइन दे कम से कम। ए बड़की जिज्जी, एक ठो और गाय दे, उ लजानी वाला गाय दे। कम से कम दो तीन ठो तो होइन जाई, एक गौनई कौनो गौनई, अब वो आधी अधूरी। हाँ बहिनी, हम घमवा लागक मारे करत रहेन, लगाइन देत ही। उतरि आवा दुलहिनिया अब का लजानियो, उतरि आवा दुलहिनिया अब का लजानियो। तब तो कहियो हम जाबै ससुर घरे, तब तो कहियो हम जाबै ससुर घरे। जब आइ गऊ ससुरे तो अब का लजानियो, उतरि आवा दुलहिनी अब का लजानियो। ए जिज्जी, लागत है ना, ई गौनैया यस नाई है, भुलाई गया है, कौनो और गाइला। हाँ, अरे चल दूसर का गाइत है। आइ गई दुलहिन उजेल भवा अंगना, आइ गई दुलहिन उजेल भवा अंगना। अरे बहिनी, हमरे दुलहिन के गावे का कौनो तोड़ नाई है, बेजोड़ गावत है हमार बड़कई। आइ गई दुलहिन उजेल भवा अंगना, आइ गई दुलहिन उजेल भवा अंगना। सासु खुशी भई, ससुर खुशी भए, सासु खुशी भई, ससुर खुशी भई, खुशी भई ननदी, अरे खुशी भई ननदी, बनावे लागी भोजन, आइ गई दुलहिन उजेर भवा अंगना, आइ गई दुलहिन उजेर भवा अंगना। जेठा खुशी भए, जेठनी खुशी भए, खुशी भए देवरा, भजन लागे भजन, आइ गई दुलहिन उजेर भवा अंगना। बुआ खुशी भई, फूफा खुशी, खुशी भई सजना, सजावै लागे कमरा, आइ गई दुलहिन उजेर भवा अंगना। बुआ खुशी भई, फूफा खुशी भई, खुशी भई सजना, सजाई सजना, सजाई गई दुलहिन, उजेर दुलहिन, उजेर भवा। खुश भा, इतना नीक गौनई गाई, जैसे हमार दुल्हनिया वस गौनई गाय, दू उजेर कइन दिहिस आइस तो। हाँ, तो पुरबहा जिज्जी लइके जाओ घर मा दुलहिन का। हमरे सब चली खा पानी बनाई, हमार बूढ़ा भुखानिन यहाँ। चला दुलहिन, चला, घर का चला। ए बहिनी, एक्कौ दाईं ना कहिस ललकी कि चला खाई ले जा, कि चला खाब ले जाओ। दुलहिन लिही और चल दिही। हमरे सब पागल ही इतनी देर से फेंकरती हैं। हाँ मोर जिज्जी सही कहतिया, अक्को बार न कही कि एक ठी रसगुल्ला ही खाई पानी पिए जा। ऐस जानी तो अउबे न करत मोर जिज्जी, सोचे चली जाई बेकार, बेचारी अकेले है, कुल गाँव से झगड़ा भवा, कोई आए ना, हमरे सब गाय देवा। तोहरे सब केतनी मनबढ़ पतोहिया कोही के नाई है ना, यही लिए नाई आई गउँवा वाली। तू सब हा मनबढ़, झगड़वा तो हमरे हियाँ से भा रहा। अब पाई गऊ भरा पोखन ना चला, पाई गऊ खाजा बतासा, खा पानी चला, गोतिन बनी रहू जौन बड़की। सही मा हमार बूढ़ा सही कहत रही, कहूँ ना जा, घर मा रह जा, लेकिन हमरे सभे पागल ही रहन, जवन चली देहन खा पानी बिना खाएन, फेंकरेन घाम में, कुछ एक गिलास पानी न पाएन। आप सब बताइए कि अइसन आपो सबके गाँव मा हुआत है ना, जैसे दुलहिन आवत है, दुलहिन के सास और ओकरे घरे वाले लइके अपने घर मा बैठ रहत है, नात रिश्तेदार सब मुँह ताक के रह जात हैं। और त और जे गाँव वाली आए रहती परछावे उरछावे ना, उनका गाड़ी घोड़ा से तनी दूर खड़ा कराई दिए थे कि मुँह बनाए बा खड़ी नहीं रहती हैं। आपन वैसा दरवाजा बंद किहे भीतर भए, तू सब ऐसे बोलत रहा। सही मा बहिनी मायो, हम नाई सोचे रहन कि ऐसे पुरबाही करे। कम से कम ई तो कहे कि चला घर मा अंदर बैठत जा, चाह पानी कइला, कोल्ड ड्रिंक पीला, जवन नाश्ता पानी दुलहिनी खातिर बनाए हुए तनी मनी खवाए पियाए। लेकिन ई तो बड़ी मतलबी यार निकली, जैसे ना आई दुलहिनिया तब तक तो बड़की जिज्जी, छोटकी जिज्जी, ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी के अउते बदल गए आपन लइके। हम त बहिनी हियाँ तक आशा लगाए के आए रहन कि जाबे तो कहि दिया खुराक खाए ला। लड़कन का बासी ढकाए रहन, खाए ले रहे, हम हियाँ खाए ले, बस मामला खतम, संझक बनाई सझे। लेकिन पूछबे ना आई भई तो। चला बहिनी, जवन की तवन की, अब हमार सबका जवन फर्ज रहा मुँह जुआर कइ देहन, नाहीं तो भतार काटा वैसे लइके जाती अकेले दुलहिन बिना परछी परछाई बैठउती घर मा। तनी सगुन कइ देहन। आप सब बताइए, हमरे सब ठीक काम केहन कि नाहीं केहन? अरे तू सब मनबढ़िया, तो नीक काम करबे करबू। और जे मनबढ़ नाहीं होत है, जे अपने घर के परिवार के शासन मा चलत है, वो एकरी तरह होत है। आप सब बताइए कि हमार पतोह ठीक किही कि नाहीं किही। खैर, हम बुराई नाहीं करी, घर मा चाहे जौन डांटी बोली, बहिरे अपने पतोहन कुछ नाहीं कही। कैसे लगा वीडियो, मतलब कमेंट मा बताइए।